चला देखि आई भइया हो मेला, चला चला देखि आई। चला देखि आई भइया पिचासी कै मेला, चला देखि आई। बुलबुलवा कै माई चला तहूँ चलू, सढ़ुआइन हो आवा चला तूहूँ चला। चला आज तोहरे सबका मेलवा घुमाई दी, चला देखि आई, चला देखि आई भइया आज मेला, चला चला देखि आई। आज चुलबुला कै माई तैयार भए रे? अरे कब्बे से खड़ी है हमरे सब तैयार होई के, लेके चला अब। अच्छा, और सढ़ुआइन तैयार भइन कि नाहीं? कि अबहीं उनके मेकअपे होत बा? अरे जीजा, हम और तैयार हई, चला जल्दी, अब देर ना करा जाए ना। अच्छा अच्छा, आवा तो बैठा, फिर चला निकला जाए जल्दी, देर ना करा, नहीं तो अंधियार हो जाए तो मजा सब बेकार हो जाए मेला देखे का। हाँ तो भइया, तोहरे सब आवत हो तो आई जा, मेला देखे जात है आज। हमरे यहीं भरत कुंड में मेला लाग बा भइया, बहुत बढ़िया तो तगड़ मेला लागत है पिचासी का। तो आज वहीं जात है भइया कुली घरे, आज मेला देखा जाए खूब। अरे बनवरिया, हमहू के लेहे चलू रे मेलावा। अरे बेटवा, परसलिया हम मेलावा देखे नाहीं गए रहे, लेहे चलब कि हमहू चल देखाई ला मेलावा। अरे अम्मा, अब कहाँ तुहका कैसे लई चली? आज तो सीट फुल होई गई बा। अब वो चुलबुला कै माई जाती बा, हमार सढ़ुआइन जाती हैं, दोनों जनी वैसे ओवरलोडी हैं, और कहाँ बैठाई दी तुहैं? अब कह रहे कहूँ फज्जा वज्जा बांधब डंडा वंडा तो बैठी हैं कहूँ खान दोनों जनी। अरे बनवारी बेटा, हमहू बैठाई ले वैसे डंडवा पर, थोड़ी बड़ा डंडा बांध ली से और का। अरे अम्मा, एक ठी साइकिल पे कै मनई बैठ के जाबा तोहरे सब, हैं? अरे साइकिलियो के कुछ ख्याल रखे के पड़े कि नहीं? अरे चिंता ना करा अम्मा जानियो, आज ना तू बिहान चली जाए देखे, वहीं तीन रोज लाग रहे मेलावा। अरे अम्मा तो बिहान चली जाए जानियो, अब हमरे सब तैयार होई गए हैं, नहीं तो हम वहीं रुक जाइत। अच्छा, हाँ, तो बिहान हमें ले जाके मेला देखाई लाई सोई। हाँ हाँ ठीक बा अम्मा, चला बिहान तोहका देखाई ला मेला। अच्छा बनवारी बेटा, अब मेलवा जात है तो आज हमें तो दो पत्ता चाट ले आइस गरमा गरम, दो पत्ता चाउमीन, 1 किलो जलेबी ले आए गरमा गरम आए। अरे अम्मा, बुढ़ौती कुछ ख्याल करे, बुढ़ौती में का चाट चाउमीन खा करा थी, पेट खराब हो जाए। जा तो हम जज्बात करते हैं, पेट वेट हमार ना खराब है, लीवर हमार बहुत मजबूत बा। भुलाइस ना, अच्छा ले आए चटवा चाउमीन या जलेबी, ठीक है? अच्छा ठीक बा अम्मा, ले आओ, ले आओ, हटा बगलिया जाए दिया, हमरे सबका नहीं लेट होत बा बहुत ज्यादा। या देखा सढ़ुआइन, देखत यह कितनी तगड़ भीड़ भई बा पूरे मेलवा में। अरे हाँ तो जीजा, बहुत बम्पर भीड़ भई बा, एकदम चारी ओरिया मनई मनई है। अरे चुलबुला के बापा, खड़े खड़े खाली यही मनई गिने आया है कि मेला देखे। चल आगे बढ़ते नहीं। हाँ चलत हई मोटका, चलत हई, तनी संभार के चले के परे, बचा रहा तोहरे सब धक्का मुक्की बहुत होत बा। या देखा सारे, कौनो उजड्डी रहत है यही में के लफंगा सारे, धक्का वक्का दे देइहैं, वहीं दबाई जाबू। अरे तू अपना बचा, हमरे सबका न बतावा है। हाँ जीजा, आगवा चला, आगवा। चला, वो बड़का वाला झूला वाला आगवा, चला झूला झूला जाए। अरे, ई झूला टूला तो देखते ही हमें डर लागत है। यहाँ पे कादी कैसे मनई झूलत है। ये बतावत है भइया, अपने जिंदगी में एक्के बार झलुआ बैठा है ई वाला बड़के पे। जैसे भाई नीचवा से ऊपर आ गा, ऊपर से नीचवा, अरे मोरी मैया, हमरे तो भाई उल्टी पलटी हुए शुरू भाई। केतना चिल्लायन, केतना करत रहन, सार झुलवा वाला रोकता ही नहीं ना। अरे हमरे भइया, कौनो खान तो वही दिन बच गए, लेकिन वही दिन से भइया कसम खाए लेहन कि आज के बाद झलुआ न झूलब। हाँ। अरे जीजा, तू ना झूलबा, हमरे सब तो झूला ही जाए। आय दीदी। हाँ, हाँ, बहिनी, चल, चल, यही वाले बड़के वाले झूला झूला जाए। अरे मोटका, तू रहाई दिया झूला टूला झूले के, सढ़ुआइन का कह दिया जाए झूल आवे। काहे ना झूलब हम? अपना जैसे डरपकना है, वैसे हमहू समझे हैं। झूलब हम बड़का वाले झूला पे जाने। अरे मोटका, तू एकदम अपन देहिया तो देखा, इतनी मोटी आ, जौने झलुआ बैठ जाबू, झलुआ जवाब दे दे। बात है, हमार कबड्डी ना खराब करवाए, नहीं तब तो यही तोहर मेला ना ठेला कह दियब। अरे जीजा, तू हूँ जैसा हा, दीदी से मोट मोट मेहरारू झलुआ झूलत हन, कुछ होबे नहीं करत, तू कहत हा झलुआ टूटी जाई। जा तो अच्छा झूला दुइनो जनी, हाँ, कुछ होए तो हमें ना गोहरायो। चल बहिनी, चलो अपने सब झूला जाए बड़का वाले झूला पे। हाँ, चला दीदी, चला। हाँ बहिनी, वही देख, बहुत बढ़िया बढ़िया अभी शादी के सामान बिकात बा। हाँ, टिकुली कुली ले ले अपनी सबकी ताई। हाँ दीदी, बहुत बढ़िया बढ़िया सामान देखाता है, चला हम ले ली, लाली वाली पाउडर वाउडर चला ले लिया जाए। अरे मोटकी, अबही केतना सामान खरीदबी रे? एक बोरा खरीदवाई लिस, पूरा मेला के सामान तहिन खरीद लेबी का? अरे चुप रहते चुलबुला के बापा, अबही तो शुरुआत करे है हमरे सब, अबही कहाँ कुल खरीदी भयन। अरे मेला में इतना नीक नीक सस्ता सस्ता सामान मिलत बा, ई लागे खरीद लिए। नहीं तो बाद में बहुत महंगा मिलत दुकानी उकानी लिए पे। हाँ दीदी, चला चला, ये बढ़िया बढ़िया सामान बिकात बा, चला खरीद ली। हाँ, वो बहिनी देखा जाए तो। अरे मोरी मैया रे दैया, अरे भाई मेहरारू के मेला देखावे लायन हम, ई बहुत बड़ी गलती होइ गई हमसे। मेला भरे में जेतनी दुकानी भाई, भाई, एन्हन कुल दुकानी टहर डारती हैं, सब में देखि डारती हैं, कुल में कौनो न कौनो सामान जरूर खरीदती हैं। लाद के लइके हम ढोवत है पूरे मेला भरे में। गटई वटई कुल हमार टेढ़ होइ जाती बा यही में। ए दीदी, यही देखा बढ़िया बढ़िया गुब्बारा बिकात बा, चला खरीद ले गुब्बारा। हाँ बहिनी, ओए, बहुत बढ़िया बढ़िया हो खिलौना हुए जान हुए। अरे आगे दहरा हुआ, तोहरे सब खिलौना खरीदबा, गुब्बारा खरीदबा। ले सढ़वाइन काव करती हम, चला घरा जल्दी, रात होए वाली बा। अरे जीजा, रात ही न फाट मेला देखा है, मन भर के पूरा मेला हो न देखी जैसे। दीदी, आज पूरा मेला टहरे जाए, अक्का दुकान छोड़े के नाहीं ना। हाँ, हाँ बहिनी, काहे ना? इतना दिन बाद मेला देखा आई तो मन भर के तो देखा जाए। हाँ, चल, गुब्बारा उब्बारा ले ली। मटका बहुत होइ गया तोहार मेला देखाई तोहरे सबके। अच्छा ला, अब कौनो सामान खरीदे के नाहीं ना। अच्छा ला, कल्ले घरे निकरा। अरे चुलबुला के बप्पा, वही चटवा कहाँ खरीदे हा, मरता चाउमीनिया कहाँ खरीदे हा? खाली वह जलेबिया तो खरीदे हा 1 किलो। हाँ जीजा, बूढ़ा ताई ले लिहा चटवा चाउमीनिया, नहीं तो 36 गारी दइए तू का हमरे सबका। चला, वही अगवा हुआ चाट के दुकान, चला वही चाट चाउमीन ले ले, फिर चली घरे। अरे बच्चा, अरे अल्लाह के नाम पे कुछ दइ दे बच्चा। हाँ, दइ द्या हो भइया बहिनी, कुछ गरीब के मदद कइ द्या, कुछ खाए पिए के दइ द्या भइया बाबू। अरे मोरे मैया, केतना गरीब है, भिखारी है बेचारे हो, राम हो, सब एकदम मुँह मुँह देखता, केतना झुराई गवा बेचारन के। हमें तो देखे डरे लागत बा। ए चुलबुला बापा, जलेबी दइ दिया, दइ दिया, भिखारियन का खाई ली बेचारे। ए मटका, जलेबिया अम्मा ताई ले जात है तो भिखारी भिखारी दिए कहती है। ए, एने भिखमंगवा के गरीब ना समझी मटका, बहुत अमीर है, रोजे 2-3 हजार के कमाई हुआ इनके सबके। अरे नहीं बच्चा, का कहत हो? अरे सबेरे से बैठ के भीख मांग रहा हूँ हम लोग, अबहीं तक एको रुपया नहीं केहू दिया है। ये कलयुग में बहुत घोर कलयुग चल रहा है, गरीब मनई केहू कुछ नहीं देखत सुनत। अरे बहिनी, ए बहिनी, तू बहुत नीक देखातिया। कुछ दइ द गरीब मनई के, कहि द भइया बहिनी, कुछ खाए पिए के दइ द। 4 दिन से कुछ खाए पिए नहीं है हमरे सब। अरे चुलबुला पप्पा, दइ दिया जलेबी जाना, अब मक्ता फिर से खरीद लिया जाए 1 किलो, दइ दिया बेचारन का, गरीब मनई के, भिखारी उखारी के दइयत है दान, तो पुण्य मिलत है मनई का। हाँ, दइ दिया जीजा, दइ दिया जलेबी खाए ले बेचारे गरीब मनई हुए, भिखारी बेचारे भीख मांगत है, केहू देतो नाहीं ना। ये चुलबुला पप्पा जलेबी दइ दिया। लाओ बच्चा, लाओ, दइ दिया, भगवान तोहार भला करिहैं। लिया सारे खा, लिया सारे खा। लाओ बच्चा, लाओ। हाँ बुढ़ऊ, अपने मेहररुआ खवाई दिया, अकेले ना खाई लिहा। हाँ, हाँ, ठीक बा, अपन मेहररुआ खवाई दिया, अकेले ना खाब हम। लिया हो मालकिन, खा। अरे चेदी काका, फाइका ई लत्ता फत्ता, लावा जलेबिया खावा जाए, होई गा जुगाड़ अपने सबके। अरे ई तो सार सुखवा छेदिया हुए। अरे मोरी मैया, ये ना भैया काटे ही मेलवा में भिखारी बन के बैठा रहे। अरे भौजी, फ्री फंड के माल ऐसे खाए के मिलत है। Thank you very much Banwari भैया। खुश रहा हो बच्चा, खुश रहा।